लेकिन एका ना जानता, हम 52 कला माहिर है, हर कला दिखाई लेइत है। देखा बेटवा, हाँ। किडनी, गुर्दा, आँख, फेफड़ा एकर कुल निकाल ला। काहे से ई लड़किया हवई ने, एकर पार्ट ना खूब महंगा बेचाई। अरे वह किडनी कामिल होत ठीक है, बाकी चीज ना फालतू है। और फड़फड़ात है। अरे मोरी माई ड्रोन, बचावा ड्रोन! अरे मोरी माई ड्रोन! भैया बचावा! बचावा ड्रोन, आ गई ड्रोन, बचावा, बचावा! ड्रोन आ गई! बाबू! ए बाबू, ड्रोन चोर आ गया, बाबू! बाबू बचावा! बाबू बचावा! अरे हम आइ गे, हम आइ गे, डेरा जिन, डेरा जिन। अब बताओ पूरी बात का है, लिलगा दौड़ाए बा का? बाबू लिलगा ना दौड़ाए, जौन मोबाइल में ड्रोन दिखावत रहा, ड्रोन चोर आइ गयो बाबू, ड्रोन चोर आइ गयो, बाबू ड्रोन चोर आइ गयो। अरे तो रुक जाबू, इतना हलबला ना हो। कहाँ बा ड्रोन? बताओ, कहाँ बा, कहाँ बा? बाबू हम घर के लग गए फूल तोड़े, वही ड्रोन चोर आइ गयो बा। चल दिखाओ तो, चल दिखाओ तो, अबे मार के ड्रोन फोरन कुल फोड़ देबे हम। बाबू, डेरा हम ना जाब। बाबू हमका पकड़ ले जा, हम ना जाब। अरे बिटिया डेरा जिन, हम बाटी ना, अपने बाप के हाथ में तू रुच्चो जिन डेरा, और कुछ ना होए तुहैं। चलो तू दिखाओ बस हम भाई। बाबू हम ना जाब, ड्रोन चोर आइ गयो बा। अरे कस पगलाइ गई यहाँ, जब हम तोहका कहत बाटी एक दाईं, चल दिखाओ, ते लगे जिन जाई, हम जाबे लगे। बाबू बचाए रहा हमका। उठ, चल, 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 चल दिखाओ। अरे बाबू, ई बाटे ड्रोन चोरवा, ई बाटे बाबू, हम ना जाब। चुप, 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 रिच्चो आवाज ना कर, अबहीं भाग जाए, चुप मार के शांति बनाई के आओ, आओ। बाबू तू ऐसे जा, हम ना जाबे। अरे डेरा जिन पगलो, आवा, आवा। बाबू तू आगे चल, हम पीछे आई। बाबू ई बाटे। शांति से, कम से। का रे, कौनी ओर बाटे? तै तो कहत रही फुलवा के लगा मेड़रात रहा। बाबू, वह बाटे बा। अरे, कहाँ बा? बा, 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 बा करत है। झूठा डेराए के भागू है, बिना मतलब हमें परेशान कर दिहू। बाबू, सही सही कहते हैं, फुलवा उतरत रहे ना, ओकरे फर, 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 फर उड़त रहा है। अरे, तो का फुलवा मटक ग बाटे? ए, कहाँ गा? बाबू, इसका तो मुँह आ, का रे सारे, हाँ? का होत बा? का होत बा? तू सारे बड़का ड्रोन चोर बा, हाँ? ड्रोन उड़ावत हा दिन में। दुनिया मनई राती में ड्रोन उड़ाई उड़ाई चोरी करत बाटे। तू सारे दिन में उड़ाई उड़ाई चोरी करत हा। का रे, ए, का होत बा? का होत बा? सब्जी। सब्जी? अब हम समझे सारे, तू हमें पगलेट समझता, नहीं हमें बरधा समझता, हाँ? तू सारे ही बे पगलेट बना है, संझक चोरी करबा ड्रोन उड़ाए उड़ाए। तू सारे ड्रोन चोर हा, एकर शकल देखा सारे के, चोर हा चोर। का रे, नाम तोर का हुआ? नाम का हुआ है? सब्जी। अरे बरधा सारे, नाम पूछे तो सब्जी नहीं। नाम बताओ, नाम बताओ, नाम बताओ। नाम बताओ बे। हाँ? नाम बताओ, नाम, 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 नाम। लाला जाए दे, लाला जाए दे, लाला, लाला जिन मारा, लाला हमका जिन मारा, जाए दे लाला। लाल पियर करियो उज्जर हियाँ केउ नाई बाटेन। नाम बताओ, नाम, नहीं तोर बोटी बोटी बलवा देब। तू सारे चोर होइ गया, हाँ? बाबू ऐसे नहीं अपन नाम बताए, पुलिस बुलाओ, पुलिस। अरे पुलिस बुलाओ, तू जानतू ना है, अब पुलिस चोर कुल मिले हैं, ई सरवा पैसा दे दे के छोड़ दे ही। हे नदीगाड़ू, तू हमका डरवाया, हाँ। लाला, अरे। लाला, लाला जिन मारा, लाला जिन मारा। अरे सारे, ओकर नाम लाला ना होय, ओकर नाम नीलम है, नीलम। हाँ। सब्जी, सब्जी। सब्जी। तू ना बताऊ बे। सब्जी। ना बताऊ बा, ना बताऊ बा। आ बच्चा नाम बताई दे, कहा दे ही, नाम बताई दे। नाम, नाम, नाम। नाम बताओ अपन। गोपालापुर। अरे गाम के नाम ना पूछत ही, नाम पूछत ही, तोर नाम का हुआ है? गोपालापुर। अरे सरवा तो पगला है बा। अच्छा तोरे बाप के नाम का हुआ है? बाप के नाम का हुआ है? बाप के नाम का हुआ है? सब्जी। सब्जी? बच्चा, तू जितना चोरी करत बाटा ना, कुल हम समझत बाटी। अबे हमरे गाँव में दू ठो भैंस हरानिन है, एक मनई के पेटी खोल लेगिन। अरे सारे, वहाँ तोहरे हम बेलवा फोड़ देबै। तू सारे इतना बड़का चोर होइ गई बाटा। बतावा सारे, बेटी है, ले चल सारे के पकड़ के बान्ही, तब मारी तब बताए। कुछ सरो बताओ तो नहीं बटे। बाबू ही बैठावा और ही से हम लाठी ले आओ तो ऐसे ही बिना नाम बकरवाए ना छोड़ा जिन। अरे इनका ऐसे छोड़ देबै, जितना चोरी करे हैं पूरा इनकर वीडियो बनाओ सबूत, और तब पुलिस में पकड़ाओ, जने पुलिस इनका न छोड़े। ये ड्रोन वाला उठा कहाँ बाटे, जौने से उड़ावत है ना? ड्रोन कहाँ रे? हाँ, तो ड्रोन कहाँ गा? ड्रोन कहाँ गा? रोटी। रोटी? हाँ। ज्यादा पगलाई नहीं आवे। बिट्टी सही बाटे, लेकिन जान के सरवा पगलाई करत बाटे। अरे नदीगाड़ू, तोहरी ना 72 जने से घूमत आथन मोबाइलिया में, हम देखी थी। दिन में पागल बन के घूमत रहे, भिखारी बन के घूमत रहे, संझा ड्रोन उड़ावे लगी। का रे? भागत आ सारे। बाबू पागल है लागत सही। पागल ना होए, तू समझबू ना, हियाँ जंगलों में पागल है ही, गाँव में जाई ही। ए ससुर नती आए के चोरी करते हैं बस। सब्जी। सब्जी, सब्जी ना तो हम दाल भात देते ही। ए, चला सर, तू घर चला, जितना चोरी करता सारे, चला। सब्जी। चला सारे, आज तो है ना, तोहार पगलई के पूरा भूत उतार देबे। तू सारे मारे बट आकच मचा दीन, हाँ। बतावा ले, रात बिरात कौनो मनई सोई नाहीं पावत बा तोहरे चक्कर में। दुनिया मनई कहत बा, "जागते रहो, जागते रहो, ड्रोन वाला चोर आइ गया।" तू सारे इतना चोर हो गया, देखा सारे के गबर गबर खात बा, देखा सारे के मारता ही, दे देता हूँ ना, आए सारे भैंसिया शरीर में। बिट्टी, जरा रस्सी लेके आओ तो, एक सारे बांध दे। पागल है का? का पागल है? उन्हें छाने रोटी खातो के सब्जी ना दे पावत है। सब्जी, सब्जी दे एक सारे के, हमार जिए हराम का दिन बाटे, एक सारे सब्जी दे, एक सब्जी न देबै, एकरे गाले पे हम लतियाउब, लतियाउब। तै जरा सा लेके, जल्दी। देखा बाबू, चाहे जितना पाप करा है, लेकिन ओकर ना खाना भरपेट खिया दे के चाहिए। हाँ, कहाँ तो अपन पूरा घर ही लुटाई दे, ये चोर सारे से, हैं? जल्दी करो, जल्दी, लेके आओ। सब्जी चाही, सब्जी, दाल, भात, पनीर, चोखा कुल मिले, तू रुच्चो टेंशन ना ला। सारे चोरी करबा, ड्रोन से चोरी करबा, दिन के पागल बन बन पूरा गाँव में घूमबा और राती के सबके घरे जाए चोरी करबा। ले ले बाबू। हमें बान्हबी रे? नाही तो। एक बान्ह, लपेट रस्सी फटाफट। रोटी, अरे सारे रोटी, खा, खा सारे खा। कितना घरे चोरी करे रे, कितना घरे चोरी करे है? बाबू बान्हा, बान्हा। अरे एकर हथवा सारे के बान्हता न छोड़ाई ले। इन्हन सारे बहुत बुद्धिमान होतन, बहुत ताकत रहत है इनके। बान्ह, बान्ह, जल्दी बान्ह। नदीगाड़ू, आज से तू ड्रोन उड़ाब ना भुलाए जाबा। हाथ दे। का बच्चा, केकरे घरे चोरी करबा? कबहूँ सारे तू पागल बनबा, कबहूँ साधु बनबा, कबहूँ पुजारी बनबा, सबके घरे जाए जाए तू चोरी करबा, हाँ? देखा तो, देखा तो, बोली ना निकलत बरधा सारे के। बाबू तोके लाते कई मारे। लाते के हमें मरबा, हमें लाते के मरबा, और कसम भगवान से एक लात मार देब ना और टोंडा उंडा तोहार फाट जाए। गोड़वा बांध दे। गोड़वा बांध दे। अरे सरवा पागल है, लेकिन बुद्धिमानी वाली बात बता, गोड़ के बांध। गोड़वा बांधा, नाही का बोला थे भाग जाता। हमरे पगड़ी मिली रही रे, हाँ? अच्छा बाबू, जौन बगलिए गाँव में चोरी भई रही, लागत नदीगाड़ा यही करे बाटे। अबे मलहीपुर में सात ड्रोन उड़े रहा, और तोन्ने उड़ाए के ना, और पूरा भैंस वैंस चुरा ली रहे ना। तो नहीं रहे न रे। देखा सारे एक बार था बोलत नाहीं बाटे, मना कहा जाई घर से लेके आई लोढ़ा और एक तबलो फोड़ दे सारे के। बाबू अपन पड़ोसन बचा रहा है ना, तो हुक लेके चले जाए। चटनी, नून। चटनी, नून कहता, हमरे बगलिए बंद छोला भूले है आई, बरधा सारे। सब्जी। एक सारे के ही बान्हा पड़ा रहे, चल घरे तो। बाबू हम तो हम जा सब्जी ले आए। सब्जिया ले आए, हम मारा बैग पड़ा के ना, चल घरे चल। हम ना खाब भैया, आज हम भूखी है। यहीं अपन हुरा, हुरा सारे, हुरा। हे मनई हे। का हुआ है? अरे बड़ा जोश में कहाँ भगा जाता है? अरे हम कत्तौ जात होई, तू अपन काम बतावा। अरे हमार काम इहे बाटे ने, हमार एक बेटवा रहा, थोड़ा पागल बाटे दिमागवा से, 6 महीने से घरे से गायब बाटे। हाँ, तो हेराई के वो मिलत नाई बाटे, तू कतौ देखा का हमरे बेटवा के? अरे दुनिया भरे में सबके सरवा बेटवा पैदा भवा बाटे, ए सबके बेटवा हेराते हैं, सबके हम ठेका लीन बाटी। अरे ऐसे जिन बोला। तब कैसे बोली हैं? हम बहुत परेशान है, जान लो का 6 महीने से हेरत बाटी, लेकिन आज तक ओका पाए नाई हम। उ हेरान बा और तू परेशान हो? अरे हेरत ही तो परेशान न रहबई। कौनी ओर तू परेशान देखात हो? पूरा एकदम सजी धजी बाटू, एकदम मेंटेन है, घूमत हो, कहत बाटू कि अब परेशान ही, लाली लिपस्टिक पाउडर छोपे हो। अरे का भैया, कहाँ लाली वाली लगाए ही? अरे नाही, हमरे मोतियाबिंद भाई, हम कुछ देखते ही नहीं यही। अरे उल्टा सीधा जिन बोला, ई बतावा हमरे बेटउआ के अगर देखे हो तो रच के बताई दे, चिन्ह लग। अरे पहले बात सुना, हमरे गाँव में कौनो दूसर मनई नाहीं आई बैठन हेरान फेरान, फालतू टाइम ना बर्बाद करा, जा दूसरे गाँव में हेरा। अरे पहिले फोटोइये तो देख लेबा, चीन्ह लेबा, तब तो कहबा कि नाहीं देखे है, कि जहन देखे न होवा। अरे जब फोटोइये देखाबू तब ना, देखा तो मोबाइल, मोबाइल देख लेई हम। अरे मोबाइलिये में देखबा तब तो पहचनबा। अरे देखावा फोटो, मोबाइल लइके टहरा तो बढ़िया से फोटो मिढ़वाए के अपने आगे चपकाए ले, पीछे चपकाए ले, तब तहार बेटवा मिले। देख ले पहिले। एकर अखिया तोरे अखिया से ना मिलत है, तोहरा बेटवा है? हाँ, ई हमरा बेटवा हवई। लेकिन मिलत ना है चेहरा मोहरा। अरे अपने बाप पे गवा बाटे ने, त कहाँ से मिले? हाँ, तो तू टहर तो बाप कहाँ चला गन? बाप के भेजा हेरे बिद। बाप के गोड़ टूट गवा बाटे, घरे ओलरा बाटेन। हाँ, तो ठीक है, अइसन मनई हमरे गाँव में नाहीं बाटेन, झूठा जिन परेशान हो, जा दूसरे गाँव में हेरा। चला ठीक बाटे, जात ही हेरी थे, पता नहीं हमार बेटवा कौने हालत में होए, कैसे होए, काऊ खाए बा, काऊ पहिरे बा। हम तो बहुत परेशान हई। तू परेशान कौनो एंगल से नाहीं बाटू, तू एकदम खुश बाटू, झूठे गाँव गाँव घूमत बाटू बस। हटा, तू तो हमका छिनरा लागत है, देख नाती नहीं ते, ना देखे हमरे बेटवा ना तो जा हियाँ से। अरे जा, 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 हटा। अरे मोरी माई रे। ननका? हाँ? के तोहका हियाँ बांध देहस बेटवा? हाँ? अरे हम केतना दिन से तोहका हेरत अही, परेशान अही, आ तू हियाँ बैठा है, या कवन मर गया जवन तोहका बांध देहस हियाँ एतना मोट के रसरी में? सब्जी। हाँ? सब्जी, रोटी। चिन्हत नाई है, हम तोहर माई अही। ए, ए, का होता? का होता? केसी पूछ के तू एका छोड़त बाटू, हैं? केसी पूछ के छोड़त बाटू? ई चोर है, ड्रोन चोर है सरवा। पागल बन के दिन दिन घूमत बाटे, राती के चोरी करत है, छोड़ा जिन। हाँ। अरे ए भैया, हमार सब्जी। सब्जी नहीं तो हम दाल भात खिया सारे, मार ना मार बसेटा, गांड तोहर लाल के दे भाई। हे, काहे ऐसे बोलत है? ये हमार बेटौना हवा, जौन तो भाई पूछत नाहीं रहे, हमरे बेटे को देखा है, हमार बेटे को पागल हो चुका बाटे। हाँ, हाँ। अरे? हमहू पागल है, हमहू तोहार बेटा है। हमें चूतिया समझत हो, जवान फोटोइया दिखा रहे हो, ओमे बार जाम रहा, सोंडा नाहीं रहा। अरे, केहू तोहरी के नहीं है, जैसे तू पकड़ के बांधे है ना, ऐसे केहू छोल ओल देहे होए। ऐसे कैसे छोल देही भैया, चोर है तोहार बेटवा। जी। देखत हो, देखत हो। यही बान्हे हैं? हाँ। तू हमरे बेटवा के बान्हे है, रास्ते में पूछत कहत है, "नाहीं, तोरे बेटवा के नाहीं देखे, तू कैसन मनई है, तोहरे तो अंदर दया वया बा कि नाहीं?" तोहार बेटवा है? हाँ, हमार बेटवा हवई। बतावा, हम इतना दिन से अपने बेटवा के हेरत अही है। तो कैसे मानी हम तोहार बेटवा है? ड्रोन उड़त रहा, हमार बिटिया भागी है, गए देखे नहीं रहेन हम। अरे, उ दूसर केहू रहा होए, हमरे बेटवा के दिमाग वैसे काम नाहीं करते, कैसे ड्रोन उड़ाए? अरे, जब दिमाग काम नाहीं करता है, हाँ। इनका ले जा। हाँ। मने मारे वहन? अरे मोरी माई रे, हमरे बताओ, तू पागल बेटवा के मारे है, तोका भगवान उन माफ करिही। का बताई बहिनी, जान के नाहीं मारे है, हम सोचे चोर हन, तब देखो मुच दे है। कुल मार माटी कूटी लग गब, कपड़ा लत्ता कुल फाट गवा, अरे मोरी सब्जी, सब्जी, हाँ, हाँ। नाहीं देहन सब्जी मांगत रहा। आया रच के दू रोटी खियाइ दे होता। अरे हम सोचे चोरन का खियाई, इन्हें तन के लात खियाए है। बुढ़ाई दाई ने तोका सब चोरई देखाता है न। अरे समझत नाहीं हो, आजकल के माहौल कितना गड़बड़ चलता है। दूसरे गाँव में अनजान मनई आइ जी, ओका मरही न त का पूजा करही। एस मार मार दे, हमरे बेटवा के ओठई कट गवा बाटे देखत है। कतौ अंतर। हाँ? कुल फाड़ दिए कपड़वा, एस मारा है। हाँ, हम नाहीं कपड़ा फाड़े, तब? कपड़ा इनकर पहले न फाड़ रहा। कुल माटी कूटी हमरे बेटवा के लग गवा, बतावा। जब तहार बेटवा पगलेट है, इनका घर में बांध के रखा करा, अंदर बंद कर देवा करा। आजकल के माहौल गड़बड़ चलता है, कतौ मार उठी है। अरे घर में रहेन, पता नहीं कब में कवन कवाड़ी खोल दे से निकल लेन, हम तब से इनका हेरत ही। आज अपने बेटवा के पाए हई, अब लिया के जात हम अपने बेटवा के अपने घरे। हाँ, जा, जा, लिया जा, जा, जा। चल, हाँ, चला। चला। चला, तोका खाना वाना खियाउब। चला। हे भगवान, हमसे सरवा कितना बड़ा पाप हो जात रहा। निर्दोष मनई के पटक पटक के मारे, कितना मारे बेचारे के। मैं तो बोलू नाहीं पावत रहा बेचारा। का रे, कब से तैं घूमत ही, घरे तोहई नाहीं रहे के? सुनत ही कि नाहीं, तहिन कहत बाटी। हमका कहत हा बाबू? नहीं, तेरे मौसा कहत है, देखा तेरे पीछे बैठे हैं। मलेच्छ नहीं के। ए, तुहिन कहत बाटी, ए, चल घरे। तोहर बहिनी है नहीं। अरे तोहर बहिनी, अरे बोले सहूर सीख ले तू देवी, कब तोहरे सहूर होए? बाबू फालतू जिन परेशान करा, बताई बस सब। अरे हियाँ रहबू, चोर बंडोल उठाए ले जाई, झूठा ही हम परेशान होबे, चल घरे रहू। तब्बे तो देखता ड्रोन वाला चोर निकला बाटे, घरे दुआरे में चोरी करत बाटे, खातिर आके हम सेवारी में बैठी है। अरे तो बच्चा घरा थोड़ी उठाए ले जाए, घरा आबू ड्रोन वाला चोरा और खुदे ही भाग जाए। चल तू घरे बस, चला चला चला। नाहीं, हम ना जाब। ना चलबी? अच्छा बाबू, हे। हाँ। ड्रोन वाले चोर के छोड़ दिया का? अरे, वो ड्रोन वाला चोर ना रहा। हाँ। बेचारा पागल रहा, ओकर महतारी आई है, ओका छोड़ दे गइली आई के। बाबू, तू पगलाई गया है, ऐसे बहुत मिली मिलिया रहत है। अरे नाहीं, वो फोटो वोटो दिखात रही, वही के लड़के रहा। एक काम कर, तैं जे सरपुतिये तोड़ के लेके आओ, हम घरे बाटी हैं। बाबू, जा तू तोरे आवा, हम खेल अरे, कौनो काम कइ लेबे करा, सुबेर से कोई काम करे बाटू, हाँ? नाहीं तो लड़ी ढकेल दिहा ना। अरे बाप, कैसे बोले, सहूर सीख ले, मलेच्छ नहीं के, चल गया सरपुतिये तोड़ के। बुढ़ौना पगलाई है, रोज रोज सरपुतिये में बाटे, पता न काउ तोड़ के ले जाए, रोज वही सरपुती की सब्जी, रोज सरपुती की सब्जी, जीव कचाई को अब एकदम। अरे, अरे, सही से उठाओ, ये पर ये टूट गया है। आओ, आओ, आओ। माई। हाँ बेटवा। बेहोश बा, जानत हू? हाँ। एकर किडनी निकाल के ना विदेश में बेचा जाए और बड़ा बड़ा फ्लैट लिया जाए वो बम्बई में। हाँ, हाँ। और सुना, हाँ। ए और इनकर बाप ना हमका पागल समझे रहन, हम पागल का एक्टिंग करता है, ये सब ना हमका बल्बे मारन, सोचन का पागल है और किडनी चोर है, लेकिन एका ना जानता हम 52 कला माहिर है, हर कला दिखाई लेत है। देखा बेटवा, हाँ। किडनी, गुर्दा, आँख, फेफड़ा एकर कुल निकाल ला। काहे सब ई लड़किया हवई ने, एकर पार्ट ने खूब महंगा बेचाई। अरे वह किडनी कामिल हो, ठीक बा, बाकी चीज ना फालतू है। का करबो, खाबू? कुछ पैसा तो मिल जाए ना। अरे कुछ ना मिले, जौन शरीर है ना एकदम रद्दी है, एकर कौनो काम नहीं। का जानता हूँ, किडनी दोनों निकाल के एकर बॉडी जौन है ना कतौ फेंक दिया जाए। हाँ, हाँ, तो जल्दी करा ना। अब ही निकारी। तब डॉक्टरी में लग चलबा? डॉक्टरी में लग चलबू, पोल खुल जाए, ठीक बा? तब? एका ना, यहीं में चलो चोराई देवा जाए, अब हर राती में आइके हथियार लेके फिर निकाला जाए। ठीक बाटे, ले चला चोराई दे। अंदर? और कहाँ धरबा? आवा। यहाँ सोझे देखाई के देख ले तब। ई बतावा माई। हाँ। काव काव किया जाए किडनी से? हाँ? हाँ। किस काव काव किया जाए? अब एक ही मिला आज पकड़ान बाटे, तो काव काव करबा एक किडनी में? दुई किडनी होत है, एक आदमी के ना दुई किडनी होत है। दुई ठे होत है? हाँ। हाँ, तो दुनो बेच दिया ना। नहीं। हाँ। जानता हूँ, हाँ। एक किडनी एकर हम बेचब, हाँ। और एक किडनी ने अपने लिए रख देब। जैसे हम बुढ़ाब बुढ़ाब जब मरब, हाँ। मतलब बुढ़ाब बुढ़ाब ना, हाँ। तो हमारे एका किडनी खराब होए ना, हाँ। तो एकर किडनी अपने लगवा लेब। हाँ बेटो, बड़ा बढ़िया दिमाग लगाए है। हाँ। चला। और एकर किडनी में ना अच्छी होए, कहाँ से बच्चा है जानता हूँ, जैसे जब पुरनिया रहते उनका किडनी बेकार हो जाता है, और जो दारू वारू पिए थे ना, उनको किडनी बेकार हो जाता है। हाँ, हाँ। जानता हूँ माई। हाँ बेटवा। नई लड़की है, एकर किडनी जवन बा ना तगड़ी होए, एकदम बढ़िया होए ना, एकर देख हमका इंतजार ना होत बा, मना कहत ना, जा तू लो तू चक्कू, अब्बे चीर के किडनी निकाल लेत। नाही बेटवा, हाँ। पहिले बातचीत कइ लिहा, पैसा फिक्स कइ लिहा, हाँ। केतना दे, केतना ना दे, तब जवन है किडनी निकाला जाइए, ताजा रहे, बढ़िया माल मिले। एकर किडनी अगर ऑस्ट्रेलिया, अमेरिका में बेचब ना, हाँ। 6 करोड़ ऑस्ट्रेलिया वाले तुरंतइ देइहैं। तुरंतइ दे देइहीं। और का? हाँ, तो ज्यादा ही मांगा, 10 मांगा, 6 देइहैं। 10 मांगब? और का? 10 ना, 20 मांगब, कम से कम 15 देही। हाँ, कह दिए जौन है 12 साल के लौंडिया का है। ई 12 साल के लागत बा? अरे, जवन लागत होई 15-16 साल के। हाँ, 15-15 साल के लागत बा। एकर किडनी जवन आए ने, हाँ। महंगा दाम में बिचाए। हे बेटवा, एक बात कही, हाँ। एकरे नुकरिया में निकाल के दे देता हमका। अरे, तोहूँ वो चिंदीगिरी करू 10-20 रुपया वाला, ओमन का पौबू? जवन बढ़िया चीज है, महंगा चीज है, ऊपर फोकस करा। अरे, अब तो ही मरिन जाए। इतना दिन से किडनी चोरी करता।